के सबसे हम कहे रहन कि बिहान सब जनी जल्दी से सोए के उठ के चलू, भूसा धरवावे बा, भूसा भरवावे बा खेते में, नाहीं तो आनी पानी आवत बा, भूसा भीज जाई। लेकिन नाई, नाई उठी इनके सब जनी, अबहिन भर इनके सब जनी का आँख खुला नाई बा। तीन चार दाई आए आए इनके सबके बलाए के हम गएन, उठो, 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 उठा के इन सब जनी फिर से सोई गई। हाँ, और सुबेरे से हम उठ के कितना काम कर ढारे बाटी। मने बताई दे, इतना जून जून भर सब जनी सोवती बाटी, हम सुबेरे से आपन चौआ चांगर बहारब टहारब, चूल्हा चौका, हाँ, बर्तन वर्तन माजन धोयन है आपन, अब खाना बनावे के पारी आई गए बाटे, हो जाई तो बाय बनावे, लेकिन यनके दुई जनी के आँखी नाही खुला, खुला ना यनके दुई जनी के आँखी। भूसा ढोवे कब चलिहैं सब जनी, भूसा भरे कब चलिहैं? इतना जून भर सोती हैं, भूसा भरे कब चलत जाइहैं सब जनी? उखरी परत यहीं धसती बाटी। 3 घंटा से, 3 घंटा से हम काम में लाग हई, लेकिन यनके दुई जनी के आँखी खुला नाही अबहिन। अब अब्बे सब जनी उठिहैं तो का कहिहैं, बड़की जीजी, जानी के, जानी के तू हमरे दुई जनी का नाई जगौती, जानी के। अरे बूढ़ा से अपना वाह वाही लूटा चाहत हूँ ना, वाह वाही लूटा चाहत हूँ, आपन वाली करा चाहत हूँ, बूढ़ा के अपने वरिया करा चाहत, जान बूझ के तू हमरे सबका नाई उठाई है। यह कहिहैं अब्बे, यह का दाई लाओ, आउ ट्राई कई लेई, उठ जइहैं तो उठ जइहैं, नाई तो फिर दोबारा हम ना जगइबे, हम चली जाबे चाहे जवन होइ जाए। ए ललका, ललका, ए ललका, उठ जाओ, उठ जाओ, मना कहे नाई, हम दोबारा बलावे ना आइबे, दोबारा हम उठइबे ना, यका हम बताए दीबे, नाई उठे के हुए तो उठ जाओ। बड़की जीजी सोई ले दो, हम उठाओ ना, बड़की जीजी सोई ले दो हम। ठीक है ना, सोई लियो, सोई लियो तू, दोबारा हम उठावे ना आइबे, दोबारा हम उठावे आइबे ना, चाहे जवन होइ जाए। ठीक बा, हम ना उठइबे दोबारा। ए दखिना, दखिना, ए दखिना, उठी जाओ बहिनी, तू ही उठी जाओ। ए दखिना, दखिना। का जाने कान का बड़की जीजी सपनों में चिल्लावा करे थे। बड़की जीजी हमें सपनों में परेशान किए रहत है। सुख के जिंदगी ना जिए देती जीजी। देख लियो दीदी बहिनी लोग, देख लियो, देख लियो तोरे सब जनी। अरे सपनों में काव कहत है बड़की जीजी हमें भूजे है परेशान किए बाटी सपनों में। इनके दुई जनी के उठाइत बाए नाई उठती बाटी। तीन चार दाई आ चुकन, लेकिन कौनो जनी उठे के नाव नाई लेती बाटी। हाँ नाई तो अब जब बूढ़ा से चार बात ही पइहैं ना, तब यार वार भागे लगिहैं दोनों जनी। हम तो बहिनी बहुत ट्राई करे बहन, इनके दुई जनी उठाए वाली वैसे नाई है, उठाए वाली में से इनके दुई जनी नाई है दादा, उठाए और चाहे अब धसी जाए, हम तो चल दिहन, अब हम जाइत बाटे, अब इनके दुई जनी के सासू अम्मा जगइहैं। ए ललकी दखिनाही, ललकी दखिनाही, ए मोटकी, मोटकी। अरे दादा हो, बूढ़ा आवत ही, आवत ही बूढ़ा दादा, हम तो चल दिहन यहाँ से। इनके दुई जनी का अब्बा वही बूढ़ा अइहैं जगइहैं। अरे रहा दोनों जनी, सोई रहा, आँख ना खुला तोरे दुई जनी का, बस सोई रहा। ए कल्लू के पापा, कल्लू पापा, कलुआ का छुट्टी होइ गया बाटे, कलुआ का छुट्टी होइ गया। कल्लू पापा, ले चलते वहीं, वहीं दिल्ली में हमहू का राख लियो, वहीं हमहू रह जाई, घूम टहरी आई। कबो गए नाई, कलुओ का छुट्टी भय बाटे। ए नानी हो ई लोग, ए हमार माई लोग, ए अम्मा लोग, ना उठबू, उठबू नाई तोहरी दुई जनी, उठबू नाई आय? ले आई, ले आई अपन सोटवा, हम ऐसे ही तोरे दुई जनी माने वाली नाई है। कब्बे से जगाई बा, उठती कि नाई उठती हो दोनों जनी, उठती बाटी कि नाई? ई तो बुढ़िया सपनों में जगावा करत है, बुढ़िया सपनों में चिल्लात नर्रात है। गटइया कौनो नसियो से नाई फाटी जात कि फाटी जाए, इतना चिल्लाए ना। हाँ, हाँ, माई होरी लोग, तोहरे दुई जनी के गटइया के नसिया फाट जाए। उठाओ, उठाओ, सपनवा में नाई चिल्लाई भाई, समनवा देखो, समनवा। गुड मॉर्निंग, सासू अम्मा। मॉर्निंग फार्निंग हमसे ना करा कराओ, हमसे करा ना करो, नाई सटवा लइका है, सटवा लइका तोहरे दुई जनी का मारी का हम सुधार दिवे का हम बताए दीत बाटे। बहिन तोहरी दुई जनी का आँख ही नाई खुला, वह देख लियो, वह देख लियो हमार मटकी पतोहिया सबेरे से उठी बा, चौवा चांगर, घर दुआर, चूल्हा चौका, बर्तन लीपब सैतब, बहारब, बनाइब, चलाइब, खवाइब, कुल करत बा हमार मोटकी पतोहिया। और तोहरे दुई जनी का, तोहरे दुई जनी एतना अपने मन का होई गया बाटी कि तोहरे दुई जनी का आँख नाई खुलत बा, आँख नाई खुलत रहा यार। और नानी होरी लो तोहरे दुई जनी अबहिन परी है, सोवत बाटी, मरती है अबहिन। देखियो दखिनहा, देखियो, अरे बड़की जिज्जी ना हमने सबका बोल खवावे के नाते अब आपन नाव करे खातिर यही ना हमरे दुई जनी के नाई उठाई, हमरे दुई जनी के उठाई नाई और सारा काम करत बाटे कि बूढ़ा आए का हमरे ही सबके ऊपर चिल्लाए, हमरे ही सबका बोला। अरे देखियो नाई, देखियो पूरा काम अकेले कर डारी, जौने बूढ़ा ना, बूढ़ा ये नहीं का तारीफ करे। अरे जान बूझ के, जान बूझ के हमरे सबका बोल खवावा चाहती, जान बूझ के हमरे सबका डांट खवावा चाहती वो मोटकनो भैंस। अरे वन्ना काव समझे बाटी तू बड़े गुण का आई बा। चाहे जितना, चाहे जितना बड़की जिज्जी से कह दियो कि सबेरे जगाए दू, सबेरे जगाए दू, लेकिन बड़की जिज्जी नाई जगाए सकती। अरे सोचत ही कि हमार तारीफ करे बूढ़ा, और उनके दू जन के बोले डांटे, बोले डांटे, यह चाहती बड़की जिज्जी और कुछ नहीं। कब्बो कब्बो तो बड़की जिज्जी के ऊपर इतना रिस लागत है, इतना रिस लागत है ना कि कहा गति नहीं। मना कहा था बड़ी भले, लेकिन इतना रिस लागत है कि कहा गति नहीं। अरे बड़की जीजी जब जल्दी जल्दी कुल काम कैली है तो जइहे बूढ़ा से चिट्ठा लड़ाई दी है, चिट्ठा लड़ाई दी है कि सोती हैं, जाए के बोलो। अरे बड़की जीजी बड़े गुण के हैं। अब जाओ जल्दी जल्दी सब जनी खेते में भूसा ढो, ठीक बाटे? नाई तो आज खाए के मिली नाई तोहरे सबके। हाँ, अरे खाना वाना में ताला लगाई देब, हमें कोठरी में रख के ताला लगाई दे और खाना मिली नाई तोहरे सबका खाए के। हम बताए दी बनाई, जल्दी से जाओ भूसा भरो। अरे बुढ़न चो जाइत बाई, जाइत तो पहिले जाई उनके मोटकनो भैंसी ओसे निपटी तब वही लागे जाइत बाई भूसा भरे। मरे सब जनी मरे, आज भद्दरा उनके सबका सासू अम्मा ही उतरी है, सासू अम्मा ही उनके सबका भद्दरा उतरी है, तब उनके सब जनी सुधरिया नाई, सुधरे वाली में से नाई है। ला हमहू जल्दी से आपन आटा गूंथ ले, जल्दी से रोटी बनाई ले और जाए के भूसो भरी ढारब। ना जाए उनके सब जनी भूसा भरे, ना जाए। हाँ, चली बाबा भूसो भरी ढारब हम। वाह बड़की जीजी, वाह, वाह, वाह हमार जीजी, माने के परी तुम्हें हमार जीजी, माने के परी। सुबेरे से तू उठ के बर्तन माज लिहू, आपन चूल्हा चौका बर्तन चौआ छांगा घर द्वार बाहर सहित लीप लिहू, और हमरे सबके जगायु नाई है तू, जगायु नाई है हमरे सबका। बूढ़ा से वाह वाही लूटा चाहत हो तू, आए हमरे सबका नाई जगायु हो जौन तू। ए बूढ़ा से चिट्ठा चढ़ाई दी है, तबे बूढ़ा हमरे सबका आय आय बोलत थी, तबे बूढ़ा आय आय हमरे सबका बोलत थी और इनका तारीफ करत थी, जौन इतना कमवाए का ढारत थी। अरे अब हमरे लोग का मनई आपन दिल्ली बम्बई कमात है, राती में छुट्टी पावत हन, फोन करत हन, बतुआइत है, तो राती में देर होइ जात है, देर का सोइत है आपन, तो सबेरे देर तक नाई सोइब। आए, सबेरे देर तक नाई सोइब, जरूरत एक देर का सोई। सबेरे जब आपन आँख लाग जात है, तो तू बलाए नाई सकती हो हमरे सबका, हमरे सबका तू बलाए नाई सकती हो। अरे जान बूझ के, जान बूझ के बोलवावती, जौना अपने सारी वाह वाही लूट लिया। ए नानी होरी लोग, वो जान बूझ के नाई लड़वावती बाय। ठीक बाटे, अरे सबेरे से तीन चार दाई गई, तोरे सबका बलाई, तीन चार दाई गई है तोरे सबका बलावे। अब जाए का वही लागे हमें बताई है, जब हम पूछन है तब, और तीन चार दाई गई है बलावे तोरे सबका। सुन लिहू सब जनी, सुन लिहू बूढ़ा काव कही। आ? अरे पहिले बात नाई जानी काव भय काव नाई भय, और पहिले आए के बोले लागी हमें ये सुनाई बस, ये सुनाई बस। अरे सारी बड़की दीदी, सारी गलती से मिस्टेक हो गया। तोरे सबका ना नौकरानी नाई हुई कि तोरे सबका रोज हम जगाई, और नान भर के लड़का कौनो जनी नाई रह गई कि रोज रोज जगाई हम। इनके सबके लड़कन बच्चन का हम टिफिन बनाए के, नहवाए धवाए, खवाए पियाए के स्कूले भेज दिए, और इनके सबका कौनो पता लता नाई बाटे कि हमार लड़के फिर नहीं जात है, सुबेरे जात है तो लाओ उठ के टिफिन उफिन बनाए के दे दे सुनना है आपन। लेकिन नाई, इनके दू जनी का आँख नाई खुलत। जब लड़के इनके सबका स्कूले चला जाइए तब इनके सबका आँख खुलत है। मैंने बताई दो अभी कौन जमाना आई गई कि जेठानी देवरानी के जगावे तबे देवरानी उठे, नाई वैसे पहिले आँख ना खुले देवरान के। अरे तो ना जगाओ ना बड़की जीजी, ना जगाओ, तू जगाइबू तबे हमरे सब जागब, ना जगाई बिहान से हमरे सब उठी जाब, हमरे सबके लड़के बच्चे हुआ, हमरे सब देख लेब अपने लड़कन बच्चन का, ठीक बाटे? अरे नानी होरी लोग बहुत देख लेते हो अपने लड़कन बच्चन का, बहुत देख लेती बाटे हो, अपना सोए के उठी ना पाई है। हाँ, देख लेते हैं लड़कन बच्चन का। अब्बे जो सोए के सब जनी ना उठो और बड़की करे ना जाए, तो तोरे लड़के बच्चे स्कूले खाना लेके जाए ना पावे, एक हम बताई दी था। यह बड़की पतोहिया हमार सबेरे जल्दी उठत है, तोरे लड़कन बच्चन के खवावत पियावत लिलावत है, टिफिन देत, तब वही लागे अनन जात है स्कूले, नाई जाए ना। ए भगवान हो, यही ना हमरे लड़कन के कान का दो तीन रोटी खवाई पियाई दी, वही के ताना बोली सुनावत बाटी है, हाँ, और कुछ नाहीं। अब के जमाने में ना कौनो भलाई के नाम के कौनो चीजे नाहीं बाटे। हाँ, हम तोरे सबके लड़कन के बनाए के खावे के नाते नाहीं तोरे सबके सुनाइत बा। तोरे सब देर के सोए के उठू, एकरे नाते सुनाइत बा हम, ठीक बा? सबेरे सब जनी उठ के अपने लड़कन बच्चन के टिफिन बनाए के खाए पियाए के स्कूले नाहीं भेज सकती? यह जब कहि दे तो तोरे सबके मरचा लागत है। बहुत होई गए, बहुत होई गए अब। अब जा, जाओ, जा, जाओ सब जनी भूसा भरे, जल्दी जाओ, जल्दी जाओ खेते में भूसा भरे। अब हमरे घरे एको लड़ाई होए ना चाहिए। ए बूढ़ा, हमरे लोग अकेले भूसा ढोवे जा, बड़की जीजी जइहें तब्बे जा। बड़की पतोहिया सबेरे से सोए के उठ के करत बाटे बुझाए भूसा भरे। अब रोटी बनावे जात बाटी, जाओ तो तोरे सब ढो अपन भरो भूसा। हाँ, बनाए जइहें भूसा भरो, घर का काम करत ही, भूसा भरे कैसे जइहें? आओ, जब तब तक तोरे दुइ जनी आपन दो तीन बोरा लेके आओ, जल्दी से भर भर जाओ। मने हो देख लो, बड़की जीजी घर का काम कैली तब उनसे भूसवे नाहीं ढोवइहैं, अब एन कैली ला देख लो दादा। अरे हमरे सबके कबो भलाई सोचबे नाहीं करती है, उन्हीं मोटकनो भैंसी भलाई सोचिहैं। हाँ, मनही का भलाई ये सोचिहैं, उनसे भूसा नाहीं भरइहैं, हमरे सब चली भूसा भरे। अब मने बताई दियो, वे भूसा ढोवे नाहीं जइहैं, अकेले घर में हमरे पंचा खाई था, वे नाहीं खाती का? नानी होरी लोग मरियो ना, सुबेरे सुबह उठी के 2-3 घंटा से होई के काम करत ही बाटी। जाओ तब तक तोरे सब लइके आओ बोरो, अब जब खाना पानी बनाए लीहैं तो वो जइहैं। रहे दो सासू अम्मा, इनके सबसे कुछ कहा ना, हम अपने हिस्सा का भूसा ढोए ले, रहे दियो, रहे दियो, इनके सब जा जाए अपने अपने हिस्सा का भूसा ढोए, इनके सबसे कुछ कहा ना। दुई काम कान का ज्यादा कैली ही, बूढ़ा इनका बहुत भलाई करती बाटी, बहुत इनका वाली करती ही। तो है गे तोरे सबका बहुत है गे, अब जा, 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 जाओ भूसा ढो सब जनी, जा, जाओ तो जल्दी से, बहुत होई गए। अरे बूढ़ा, ऐसे नाहीं चली जाब। हाँ, वैसे नाहीं चली जाब। जौले दो तीन रोटी खाए पी नाहीं लेबे, तनका तीहा नाहीं हो जाए, तब तक नाहीं जाब। बोले खाए पी नाहीं ले, तोले नाहीं जाबे। हाँ, नाहीं तो चाहे जौन होई जाए। हाँ, तब तक बड़की जिज्जी आपन चौका बासन कैली हैं। ए बूढ़ा, पैसा दे दे तो, पैसा दे दे, जाए कोको कोला ले आई, जौने तनका एनर्जी एनर्जी बाढ़े। अब घामे में ऐसे भूसा थोड़ो ढोई लेबे, जब एनर्जी नाहीं रही तो भूसा थोड़ो भरी पाई। ओ दिया कलिया नानी होरी लोग का, ओ दिया कलिया, सोई के उठी, कोको कोला पीहैं, पेप्सी पीहैं, तब जइहैं भूसा ढोवे। वाह, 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 अब एक एक मुंगरी मरबे, बस अकिल ठिकाने आई जाई। ई नाई बा कि पहिले भूसा जाए ढोए ढोए लावे, फिर बाद में खवाए पियाई देबे। पहिले काम न करिए, पहिले न लिलाए पोछाए चटाई दियो कुल, पहिले लिलाई दियो, भर दियो ढीड़ा माम। जाइत बाय बूढ़ा, जाइत बाय, जाइत बाय। और 1000 के नोट निकाली के रखे रहो। हम रोज रोज आलू टमाटर, आलू टमाटर खात खात कचाई गए। आज संझा का हमें पनीर मटर के सब्जी चाही तो चाही, हम कुछ नाहीं जानी, हम जाइत बाय भूसा ढोवे। सुनाए परा कि नाई सुनाए परा बूढ़ा, पनीर के नाम सुनते मान इनके कानी में ठेठी पेली उठत है। ए लड़का दखिनहा, तनका तमीज से बोला करो घुघुटारो, तोहार सास होई, ठीक बाटे, तमीज से बोला करो। पहिले जाओ भूसा भरो, तब वही लागे संझा के देखी जाई, मंगाई दे पनीर मटर बनाई के पेलत जाई सब जनी। ठीक बाटे, जाइत बाय बूढ़ा, जाइत बाय। और ए बड़की जीजी, जल्दी से बर्तन वर्तन माज के जल्दी से आओ, ठीक बा ना? हम सब लौटी आइब।